खुशखबरी बा, तोरे पेटे में बच्चा बा। नाही। हाँ, 3.5 महीने के। अबे पैदा भए 1 महीना भवे ना कि 3.5 महीने फिर कहाँ से आइ गया? छलकत हमरो जवनिया ए राजा, जइसे कि बलट के पनिया हो, कुछ काले। ए रानी हमहू ओवरलोड बानी हो, आवा धली। ए रानी हमहू ओवरलोड बानी हो, आवा धली। कंपाउंडर ही ना आवत हाँ का? आज आवे त आज इनका बताई, इतना लेट कइ देथिन आवे में ना। कब से दुकान खोल के बैठी यही, 10 बजे से आके बैठी है, रोज 11:30 बजे, 12 बजे, 11 बजे, 12 बजे आवत हैं। आज इनका हम बताई थे, आवा। मैडम जी हमका कह रहे हैं 10 बजे आवे का, लेकिन आज बहुत लेट होइगा। देखब जाती बिगड़िए कि ना। तो इतना गर्मी बाटे ना, दिमाग खराब हो जाता है गर्मी के मारा। अच्छा। चली बहरवा बैठी का, लाइटियो ना आवत, यही लाइटियो लाइन मैन ना मर जाती नदी का, समय समय से लाइटियो ना आवत। चली बहरवा बैठी, कुछ हवा लगबे करे ना, हम तो ही मर जाबे। अच्छा। मैडम जी बहरो बैठ के लगतू हैं, देखा हमका बिगड़बो करिए भाई। आवत हाँ कलुटवा, आज इनके खबर ले। मैडम जी नमस्ते। ता नमस्ते, ओढ़ी बिछाई, कैसे इतना लेट होइ गया? हमार माई खाना बनवत रही, कुछ टाइम लग गया। अच्छा, अपने माई कह दो करा तनी सवेरे उठा करे, ठीक बाटे? ठीक है, अभियान से एकदम टाइम से पहुंचा। भैंस चरावे ना आए उते हियाँ, काम करे आवत है। रोज आई, रोज खुद दुकान खोली, सब अपने अपने हाथे से करी काम ना, तोहे कहीं केथा भी ना रखे ही। खाली पैसा ले खातिर तार माई चली, हमरे बेटवा के पैसवे काट लू। ऐसे काम ना होए, तोहे काल समझाए रहन ना। मैडम, गलती होइगा, आज से गलती ना होए। आज लास्ट आटा है, अगर आज के बाद तू 11 बजे आया बेटा ना, हियाँ से फिर रफा दफा कर देतू है, ठीक बा? ठीक। और दुकानी में इतना जौन मूस मरा है, मूस के दवाई धरे रहा है, इतना जोर गंधात बाटे, आइन तुरंते हमरे उल्टी होई। जा सब पहले मूस बहावा और पूरा साफ करा। ठीक। चलिए, इन्हें पैसो दे और कुल कमो अपने करे। इतना मोट मोट मूस मरा है, पता ना कौन दवाई लाग धई दे रहा। जल्दी सब साफ करके निकला, ओहिम ना बैठ जा, कोबर ना आवे के बाटे। एको काम, इतना काम में लड़किया ढील बाटे, हमार तो मन कहत ना कि बदल दे। अच्छा। सुबह सारे नंबर आके बेडा पनी सोत ना, मनई का जाए जंगले में सोई। ये मैडमो हाँ, मन का तिनका ये मुसो फ्राई कर दे दी, खाए ले। लेकिन गंधा बसरो जान जाएंगे, कहूँ मैडम मरबो करी ना। मैडम जी, तीन मूस मरे रहे, एक मूस छटपटात बा, ओके कौनो दवाई कही के ओके बचा लो, ओके लड़के बच्चों ये रोत हैं ये तो। अरे नद्दी गाड़ू, जब तोहरे इतना के ख्याल रहत, काहे के मारे है? भाग यहाँ से लेके गंधात बा, छी। भाग जा, फेंक अरे मैडम जी, बचा लेना। जा फेंक के ना, अबे बचाए ले तोहू का। नद्दी गाड़ू इतना जोर से गंधात बा, ओका लेके आए, बचाए ले। तू इतना इनके डरे के रहत, अपने कहें कि मैडम जी कुल सामान काट डाला था, दवाई दे दे, मर जा, अपने दवाई धरी ना आए, अपने कहता बचाए ले। फैशन सजा के भौजी, फैशन सजा के भौजी जात बाड़ी हो, भौजी जात बानी हो, जब से भैली महटराइन ना लजा। अरे, माँ भाई पेड़े चढ़त रहा, गिर के का लागत है, देखात ना पेड़। जाए देखी तो। भैया, ए भैया, अरे मोरे राम रे, एके तो बोलतो ना है ना, सांसो ना चलत बा। अरे दैया रे दैया, और लेके जा फिर बंगाली डॉक्टर के लगे। अरे राम रे, चल भैया, चल, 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 चल लेके बंगाली डॉक्टर के लगे। एक ठे कस्टमर आवत बाटे। अरे, कंपाउंडरवा अबे तक मुसवा फेंक के ना आए, लागे मुसवा के जाए कहूँ फरा के खाए तो ना लागे, बहुत दलिद्दर बाटे उ। मुर्गा मछली खाते का आदमी मुसवा ना छोड़े। मैटर गंभीर लागत बा, पैसे तगड़ा मिले। हमें लागत अरे मोरे माई हो, ए डॉक्टर, हमरे भैया का बचाइला। एक सेकंड लेटावा, इनका लेटावा, हम आला लइके आवत ही। जल्दी करियो मैडम जी। ये ना ससुर कानी का करे, लकड़ी तोड़े जात रही है, का बताई इनका जौन है। हटाए, हटाए, हटाए। एक तो एक कंपाउंडर चला गवा बाटे ना दिगड़ा ना, मुसो फराई के खात होए कहूँ। आ मैं इनका आजकल टोक बतावत ही। मैडम जी, दिले धड़कत बा एके। चुप रहो अभी। मैटर बहुत गंभीर है भैया। का है मैडम जी? देखिए, हाँ। इनके दिल में छेद है। हाँ मैडम जी, दिल में छेद? एक बात और सुनो। बताओ मैडम जी। इनको ना हाँ। खून की बहुत कमी है। हाँ, तो बहुत पीला बा। इनके शरीर में खून नहीं है बिल्कुल भी। हाँ। और थोड़ा खाने पीने पर ध्यान देना चाहिए। दिल में छेद है, इसका ऑपरेशन करवाना पड़ेगा। और इनका लीवर भी मुझे डैमेज लग रहा है। अच्छा। हाँ, और बुखार भी बहुत तेज से है। और सुनिए। हाँ, बताइए। 1 मिनट यहीं बैठिए, हम आप बीपी चेक करके बताते हैं। इतना दिक्कत होता है जब बीपी लो रहता है तब। हमार भाई पेड़े पर से गिरवा हमका चूतिया बनावते हैं, का लागत बाटे? हालत हमार खराब होइ गया बाटे, उल्टा सीधा बताए दे ही। लावा उल्टा सीधा वैसे बीपीओ चेक करके बता दी, गाँव मनई का जनबे करत हैं। अच्छा। हाँ, चली चेक कर ली। अरे डॉक्टर साहब, जल्दी करा, हमारे भैया का जान निकल जाए ना तो। इंतजार करिए, ऐसे कुछ थोड़ी हो जाएगा। गांव में बंगाली डॉक्टर हूँ और कुछ हो जाए किसी को। नहीं, ऐसे नहीं। तू तो उल्टा लगाए है डॉक्टर साहब। अरे का, आप जल्दी कर रहे हैं ना, इसलिए गलती हो गया। अच्छा। जल्दी मत करवाइए, मुझे भी हेजिटेशन होने लगता है। गजब बेइज्जती है। आला कहाँ मेरा आला? आला तो गले में ही भूल जा रही हूँ। इतना रेयर केस, इतना लेट मत लाया डॉक्टर साहब, आपसे ज्यादा मैं जानत है, इससे बड़े मैं कर ली तो भैया। चलिए चुप रहिए, मैं डॉक्टर हूँ कि आप? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमा। कितना बा डॉक्टर साहब बीपी? अभी रुकिए, बता रही हूँ ना, पहले इसको निकालने दीजिए। अच्छा। भैया देखिए, आप लोग बहुत लेट कर दिए आने में। हाँ। कहते हुए मुझे बहुत दुख हो रहा है कि आपका जो भाई है अब इस दुनिया में नहीं रहा। अरे मोरे माई रे, इतना छोट भले पेड़ रहा, हमार भैया गिर के ऊपर से मर गए का? अरे डॉक्टर साहब, बचा ना पाया तू तो। पेड़ से गिरा था? हाँ मैडम जी। आपने मुझे पहले तो नहीं बताया ये सब। अरे आप बोले कि हम डॉक्टर हैं कि आप, इसीलिए हम बताने कहाँ दिया आपने हमको। अरे लेकिन फिर भी हो सकता है कहीं चोट लग गई होगी, खत्म हो गया है। मुझे तो लग रहा था दिल में छेद था। हो सकत है डॉक्टर साहब, लागत है कि दिल में छेद रहा, उस जान निकल गया, एक सांस ना चलत बा। अब क्या किया जाए? ए मैडम जी, डॉक्टर साहब देखा, हमार भैया जाग गया, होश आ गया इनके। कहाँ लाग रहा? पेड़ से गिरे थे, लेकिन आपको मतलब कहीं जाइए तो पहले बताना चाहिए कि पेड़ से गिरे हैं। गलती हो गया मुझसे, लेकिन इलाज करवा लीजिएगा, इसके दिल में छेद है। कितना खर्चा आएगा उसमें? 1-1.5 लाख रुपया लगेगा। 1-1.5 लाख रुपया? कहा तो हम ही काट के निकाल दें। अच्छा। ऐसे काट निकाल लेबू जिंदा? नहीं, मतलब जैसे दिल निकाल देंगे तो कोई दिक्कत नहीं होगा। तो चले, हमार भाई जिंदा रहिहैं तब? उसकी गारंटी नहीं ले सकते हैं। तब कौन डॉक्टर हो तू, गारंटी नहीं लेबू तब? चलिए ठीक है, मुझे और भी कस्टमर हैं देखना है, आप पेशेंट हैं, आप देखना है, आप जाइए। जौन गिरा है, थोड़ा बहुत दवाई और सुई कइ दा। कंपाउंडर। गजब बेइज्जती। कंपाउंडर। हाँ मैम जी। अभी तक क्या कर रहे थे? मुँह से फेंक रहे हो? हाँ। दवाई लेकर आओ, चोट लगी इनको। ला रहा है दवाई। मैडम जी, हमका कहा जुकाम के लगे कि चोटी के, हम समझ एक ही करिया बा कि पियरकी बा, हम समझ ना पाते, से बढ़िया पूरा हम ये ले जाती है। कैसे भाई, ये पेड़े पर से गिरे? ले मैडम जी। तुमको क्या बोली थी, चोट का दवाई लाना है ना? हम समझ ना पाए, चोटी कौन है, कौन है। हाँ, इतने दिन से रह रहे हो, अभी समझ नहीं पाए, बस वही मूस बिलार पकड़ते हो और कुछ काम नहीं सीखना है तुमको। जौन आप सिखाइए मैडम जी, वही तो जानेगा लड़का ये। कितने दिन की दवाई दे दूँ? अपने हिसाब से दे दे, जै दिन का जै खुराक होए। जब पूरा भले हो जाए, चले लगे, फिर से पेड़ जाके चढ़े, लकड़ी तोड़े, लकड़ी तोड़े गए रही चढ़ा के। अरे तो ख्याल रखना चाहिए ना। हम तो मैडम जी लीजिए। हाँ। 3 दिन की दवाई है, सुबह शाम खाना है। हाँ। आधी आधी गोली। अच्छा। और इनको एक इंजेक्शन लगेगा। अच्छा, इंजेक्शन लगे? हाँ। अच्छा, दवाई उसकी मेरे पापा जाएंगे लाने क्या अंदर से? रुकिए, जाने दे। एक काम का नहीं लड़का, एक काम बोल दो, कोई काम होता नहीं है इससे। कहाँ गा दवाई है? सुई लेकर आ गए, दवाई लेकर नहीं आए हैं। जल्दी लेकर आओ। थोड़ा जल्दी करा मैडम जी, हमरो भूख लगी बा, लेके जाई, इनका हेरत रहना है। अरे बस हो गया, लेकर कंपाउंडर। ले मैडम। इसको जहाँ से लाओ रख दो। कहाँ लागे मैडम जी? पैंट खोलो। आराम से लगाइए, ना तो कहूँ सुई लग जाए, पाक जाए। नहीं, कोई दिक्कत नहीं होगा, चलो। ठीक है, लगाओ। माई हो, ए माई हो। हो गया, हो गया, चिल्ला हो गया मैडम जी? हो गया। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हिलना मत। हाँ, इतना जोर से चिल्लाते हैं। चलो। या देखा, तीन बोतल खून निकल गया मैडम जी। अरे उतना निकलेगा, उसका कोई नहीं है। हाँ, पैसा दो। कितना हुआ मैडम जी? 3521 रुपया। 3521 रुपया? हाँ, जल्दी करो। कौन हिसाब से मैडम जी? अरे जल्दी करिए, मुझे और भी पेशेंट देखना है। हिसाब बनउबे न कउ, अंदाजवा बता देती है। अरे तो कौन दवाई दिया है? कौन सी दवाई, कितने की इंजेक्शन जो लगा है, 2000 रुपए का है। जो हड्डी उड्डी टूटी होगी, सब जुड़ जाएगी अपने आप। 10 रुपये के इंजेक्शन है, 50 पैसा के दवाई है, 1.5 रुपये कुल दवाई दे जब इतना पता है तो खुद ही इलाज कर लेते, यहाँ क्यों आए हो? पैसा निकालो। सांस रुक गई, ससिया के मारा लेके आए ना। पैसा निकालो, बकवास मत करो, ठीक है? तो पहले 50,000 के नोट ही आए फिर। 50,000 की नोट कब चल गई? मजाक मत करो, सीधे पैसा दो, जाओ यहाँ से, और भी पेशेंट है, मुझे देखना है। एक्के नोट भी आई है, देख ले। हाँ, 2000 रुपये ले लेना, 1521 रुपये भेज देना। कंपाउंडर? गूगल पे कर देंगे, ठीक है, वहाँ स्कैनर लगा है। हाँ, उसी पे कर देना। ठीक है। पैसा रखो और ध्यान से सब दवाई सेट कर दो। दवाई एक्के दाईं कुल खियावे के बा? नहीं। हाँ। जितनी दवाई है, आधी आधी गोली खाना है सुबह शाम, दो टाइम। 3 दिन की दवाई, 3 दिन बाद अगर ठीक नहीं रहेंगे तो फिर से दिखा लीजिएगा। ठीक है। ठीक, जाइए। चलो। अब पेड़ पे न चढ़े। अरे बाप रे, मुझे तो पहले पता ही नहीं था। पहले मुझे पूछना चाहिए था कि क्या हुआ है इसको, कुछ ना कुछ तो बताते, अपने हिसाब से अंदाजुआ मार दिया, ऐसा हुआ, वैसा हुआ। अच्छा था बेवकूफ़ था, नहीं तो मुझे ही चूतिया बना देता। गया बेचारा। 2000 के कमाई होइ गया, बिना जाने सुने दवाई ववाई दे दे, जाए खाली मरे जिए ना बस, और सब ठीक है बाटे, देख लेबे जौन होए। दो चार केस ऐसे और मिल जाते, हमार समझ ला कमाई होइ जात है। कंपाउंडर कहाँ चला गए? कंपाउंडर, ए कंपाउंडर! हाँ मैम। ये हरियस कहाँ आवत है तू? एक घर में। का तू मतलब घर से ना निपट के आ सकते है? एक तो तू 11 बजे आवा था और हियाँ आ जावे तो हगास मुतास लाग जात है छन छन पे। कहूँ गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के चक्कर तो ना है? हम भाटा भरे गई, करिया शकल ले आई, हमका केहू पूछबो करे? गजब बेइज्जती है। बतिया सही कहा था, लेकिन भाटा बाढ़न त का रुराबो न करे। ई बतावा। का? पक्का बता था, गर्लफ्रेंड ना हो ना? ना है। हाँ, चलो, रुका, बतावा देता हूँ, क्यों फोन आवत बा। हे प्रभु, हे प्रभु। हेलो? हे हरि राम कृष्ण। हाँ, के? अच्छा, लंपट चाचा, बोला। तबीयत खराब बा चाची के? चला ठीक बा चाचा, बहुत घाम बाटे, वही ना वैसा सझवा तक आई थे। अच्छा। सीरियस मैटर बाटे? अच्छा ठीक बा, रुका हम आवत ही। ठीक, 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 ठीक चाचा। कंपाउंडर, जल्दी जा दवाई के बैग लेके आवा और चले के बा गाँव। जल्दी आवा, बहुत देर होत बाटे, बहुत सीरियस मैटर बा। अच्छा। ई का ह? बैगिया। हुआँ मूस पकड़े के नाई ना, दवाई देख बा, दवाई के बैग लेके आवा, एक हाथ मारा, दिमाग में तोहर काम करे लागे। हमें लागत बा ना, ई रात रात में फोन बतलात है और लड़की पटाए बाटे, तब एकर दिमाग काम नाई करत बाटे। अब की महीना में इनका पैसा जब काटब, तब पता चले जब उनकर मैया चरचरात के चली आवत, हमरे बेटो कहाँ के पैसा काटो। ई का होए? मैडम जी, इतना गर्मी बाटे, कहूँ कलारा फालारा बा होए, तो एक मारे में इकट्ठे ग्लूकोज सब कुछ ले चलते ही। हाँ, बात तो सही कहा था तू। अब अगर न लग जाए तब हमें फिर पटउतू। हाँ, पठाई तो तुम्हें, वैसे तो बूझा और बूझ उठता ना। हाँ। जल्दी चला, बहुत सीरियस मैटर बाटे। इतना जोर पेट में दर्द होत रही सुबेरे से, हम तो सोचन डॉक्टर के ले पहुँच न पाउब, लेकिन पहुँच गए। अच्छा। डॉक्टर फोनो ना उठावत हैं, ना लौटौते हैं। चले देखी सोवत तो ना आए हैं। अब ले, ई तो डॉक्टर के दुकानिए बंद दिया है। ला फिर से फोनो लगाई देखी अब की उठावत हिन कि नाय। फालतू आएन इतना दूरी। हेलो, हाँ डॉक्टराइन, कहाँ बाटू? गाँव में बाटू? अरे इतना घामे में आए ही, इतना जोर पेटे में दर्द होत रही, दुकानिया भइये ना, हम कहन लाओ फोनो लगाई, पहिले लगाएन तो उठौबे ना किहू है। अब गाँव में आई और रहिए में ना मिलो, हमका कौन कहीं गऊ है। अरे हम तो काली माई थानवा कहीं आवत ही, अब भैया तुम 10 मिनट भवे निकले। अरे हम छाँह मारे ऐसे खूटी घर कहीं आए हैं, बहुत जोर पेट में दर्द होते। चलो ठीक है, अब आवत है घर आइन फिर। ठीक। हाँ, इतना दूर परेशान भइन फालतू डॉक्टराइन गाँव में। मेजर हो। का? एक ठी बहुत दिक्कत के बात बा। बतावा कौन चीज है? हमरे बाबू ना हमार शादी देखत हैं। अब एक आध साल में हमार शादी कइ देइहैं। मेडिकलवा तू संभाल लेबा ना? हाँ। एकदम अच्छे से ना? हाँ। ये पूरा गाँव बाटे, अब बाहरे के मनई आवे लागे, ज्यादा फेमस हो जाए तो अलग बात ही है। ये खाली गाँव में बा, संभाल ले जानता, मेडिकल हम बहुत मेहनत से खड़ा करे ही। ठीक। एकदम संभाल लेबा ना? हाँ। ठीक बा, तोरे पर हमें पूरा भरोसा बा कि तू संभाल लेबा। एक आध मनई अगर मरू देंगे ना, ओके दिक्कत ना, हमसे तीन चार ठे मर गया हैं। ठीक। बता देत, गंभीर मामला रहा। रुक जा, फोन आवत। हेलो, हाँ के? अच्छा, दुकानी पे आया है? अरे, हम गाँव में आई ही। अच्छा। नाही, उ थोड़ा सीरियस मैटर है ना, उ लंपट की, लंपट के जानत हू ना? हाँ, उनके औरतिया बीमारी है, तो उ जाती दवाई दे। ठीक बा, गाँव में चली आवा ना। चला ठीक, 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 ठीक। अरे कल्लू के मेहरारू रही हैं, पहुँच गया हैं दुकानी पे, और हम जाती गाँव में। अब हुआँ चली उनका लौट के दवाई दे, अब कहे गाँव में आवा। चला जल्दी, गंभीर मामला हो। चला। आवा जल्दी जल्दी, लंपट के घर ही है आटा। अच्छा। मोर बहुत जोर से पिरात बा, का जाने कब डॉक्टर अइहैं हमरे। बोलावे गइन, का जाने बुढ़ावे के ना गइन। मुड़वा फाटा जाता है एकदम से। अच्छा, इन्हें तबीयत खराब बा का? हाँ, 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 मामा, डॉक्टर, देखो तो। बैठ जा, बैठ जा। कब से बीमार हैं? हाँ, 3-4 दिन हो गया। अरे, 3-4 दिन से हमका आज बताया, हाँ? गाँव में तोरे आवत रही तब बताया ना। तो आप फोन ना लगत रहा है। अच्छा, हाँ, मोबाइल हमार बिगड़ गया रहा। कंपाउंडर, ये तो लागत बा बिगड़ गया बा का? बिगड़ा ना, देखा एक बार। चाची, लंबी लंबी सांस लेता हो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। डॉक्टर बुलाया, कौन ढोंगी बुलाया? नहीं, डॉक्टर बढ़िया दवाई देते हैं। अरे चाची, ऐसे ना बोला, हमारे सब डॉक्टर रही, पढ़ा लिखा ही। चाचा, मामला बहुत गंभीर हो चुका बा। डॉक्टर को तो बढ़िया दवाई दवावा। देवाउब का, हम खुदे बढ़िया दवाई देबे। हाँ। जब 3-4 दिन से बीमार रही, तो पहिले न बताए देक चाहत रहा, फोन करके तो बताया ना, बतावा, खटिया पकड़ ले हैं। बहुत लापरवाह मनई है तोहरे डॉक्टर सब। अब देखा। तो कंपाउंडर, हाँ। दवाई निकाला, सुई उई लगाई दी। दवा दे तो ठीक है ना, सुई लगा दे, जो आराम हो जाए, वो काम करा, बढ़िया जैसे दवाई दे। सुइया लगावे ना, सुइया थोड़ा महंगी है। मैडम। का? बहुत गड़बड़ हो गया। का हो गया? हमका तो हबड़ा दे रहे, उनका कपड़ा वाला बैग लेके भागी आई। बक। हाँ। तब तो मामला गंभीर हो जाए यार, ये औरत के तबीयत खराब है, तब का करा जाए? एक काम करा, कापी कलम ले आ कि ना? ले। ले आ ना? हाँ। हमार डायरी निकाला, इनका दवाई लिख दी पहले के। चाचा जानता है, मामला थोड़ा गंभीर है, जैसे हमरे कंट्रोल से बाहर बाटे। डॉक्टर साहब, अब कौन इलाज को के दवाई को लिखा तू? अच्छा, ये गुटखा उटखा खात ही, बीड़ी उड़ी पियत ही का? बहुत कम खात ही। मतलब खात ही ना? हाँ, खात ही। वही के मारा तो जब बीड़ी गुटखा खाइए तो का होए, लीवर डैमेज होई के बाटे, ई सब ना खाए के चाही। अच्छा। हम दवाई लिख देत ही, दवाई का जाके शहर से ले ले। हमरे लगे उतना मतलब अच्छी दवाई ना हवे, दे देब कुछ गड़बड़ हो जाए। हाँ, हाँ, सही है। हम दवाई लिख देत ही, तू जाके ले ले। हाँ मैडम, बढ़िया दवाई दे। कंपाउंडर का लिखी? लिख दे, कौनो दवाई बढ़िया लिख दे, वो जाके ले लिए। चल। हम दवाई लिख दे ही, देखिए। डॉक्टर लेके आया है, डॉक्टर पूछ लेके आया है। का बा चाची? कब से आए को ला रहे हैं, दवाई ना आवता, ना कुछ आवता है। चाचा ल्या, 500 रुपया फीस है, 500 रुपया दे जाई हम। वो कथा के? अरे हम दवाई लिख के देन, तोरे घरे तक आएन। अरे दवाई दियो न कुछ दियो, 500 रुपया कथा के दी हम? अब हम मरीज हमार ऐसन बाटे। अरे चाचा देखा, हम दवाइया लिख के तो देहे ही, अब जाबे ओका मेडिकल से ले ला, हमरे लगे वो दवाई उपलब्ध ना हो। दवाई लिख के देहे यार, ठीक है, हाँ। हम जाते लेके आए दवाई सुल्तानपुर से ना, तो लेके आई थे, तब तो जो है, तो दे देबे पैसा। चाचा अब उठ के बाजे लागा तू से। दवाइया ना दे, कैसे पैसवा लेती है? चाची देखा, बात समझत ना, हमरे सब डॉक्टर है, हमरे सब दुई पैसा खातिर खाली घूमत है ना। अब ऐसे मतलब लिख के दे दे, तोरे घरे तक आए इतना घामे में। इतना घामे में नहीं, हम पैसा फ्री में ना कमाई, ठीक है? कमा के लाई, हम मेहनत करी थे। कंपाउंडर, मामला गड़बड़ाई जाए। एक काम करा, चला दवाई लेके भाग जाए। दवाई ले जावा, बहुत टाइम लग जाए। एक काम करा, चला निकल लेवा जाए। चला। फोन आवत बा, रुक जा चाची। हेलो, कहाँ से बोलत या? हाँ, तोरे गाँव में तो बाटी। दाँत पिरात बा। चला ठीक बा, आवत ही। टाइम लागे थोड़ा बा, एक ठे मरीज देखत ही। हाँ, आधा एक घंटा। चला ठीक, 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 ठीक। एक केस सॉल्व ना करें, एक केस और आइ के। चाचा, पैसवा दे जाई, हमें लेट होत बा। पैसा लौट के आओ, तब देहु जो ना, 2 घंटा बाद आओ, पैसा देते ही। नाही चाचा, देखा, ऐसे न करा, चाहे जे आओ, तो उधारे कह देते, पैसा दे, डॉक्टर के उधार ना होता है। और मेहरारू को अपने समझा ले, गुटखा पान नहीं, जौन सुपारी खाती नहीं, सब खाए ना, दाँत खराब हो जाए, ऊपर से जिंदगी बर्बाद हो जाए। ठीक, हम समझा देबे। देहे या खरीद के एको दिन का? अरे चाची, खरीद के दे वाली बात ना, ना, जैसे गुटखा, दारू, शराब, ये सब ना सेहत के लिए हानिकारक होत है। पहले डॉक्टरी सीखते हैं तो जौन है हमें समझावे। उठी का? ना चाचा, पैसा पहुँचाए दे, मेडिकल मेरे दे दे। हाँ। ठीक बा, ठीक बा। भाग। चलो, अब ला पहुँचा देबे। ठीक, ठीक, ठीक चाचा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। कहो। हाँ। डॉक्टर बोलाए रहे हैं, न दवाई दिहिस, न दरमस दिहिस। चुप रह, कहाँ उनका पैसो देते ही। पैसा मांगत यहाँ 500 रुपया। पैसो नहीं देबे। इतना अच्छा अच्छा डॉक्टर तू परा हाँ, तब कहा एक ठे निर्भीली डॉक्टर बुलावा गया रहा। गजब बेइज्जती है। बोला ना बस। हाँ। पहले तो भले हुए बताई, तब पैसा उनका दे देब, चलिए। अरे, उनके बतिये सुन के हम भले होइ गएन, के का दवाई लेकर। हाँ, तो कहमा अच्छे डॉक्टर बाटे हैं। हाँ। पहले तू यहरी आवा, कौन तू बैगवा लेके जब अरे, मोरे माई रे। तोहे इतना ना समझ में कि दवाई कौने में बा, कपड़ा कौने में बा? हमका हल्दिया दे रहू। हल्दिया दे रहे हैं। अब इतना के मनई फोन करे हैं, दो तीन मनई के दवाई देबे, का दियो उनके सबका? हल्दिया ना तो अपन उ दवाई वाला बैग लेके चला आई। दवाई वाले तोरा इतना ना याद रहता है, वैसे एकदम मूसा वाला डिब्बा लेके आता, दोबारा कपड़ा वाला बैग लेके चला आया। आगे चला तो ही मैनेज करा, ना तो हम मार के आज ना गाल लाल कर देबे। ठीक। दिमाग ना अरे चला। मोरे माई रे। मेजर जानता है? हाँ। अब सीधे चल के चला, उनके दांत देख ली, सीधे चला मेडिकल पे। अरे डॉक्टराइन, तू फिर लौट जाती है। अरे ना, ये यहाँ के एक दांत पिरात बा, उहे देखे के बाटे। हमका दवाई दे तो बहुत जोर पेट में दर्द होती है। पेट में दर्द होती है, लड़की उड़की ना होइए बा? नाही, कुछ होई ना, कैसे बेटा ना साथ हो लिया है। अरे अब हमार बियाह है ना, अब हमारी कंप्यूटर आटे, ओ सॉरी, कंपाउंडर आटे। अच्छा, पाउडर है तुमके? पाउडर ना, कंपाउंडर। अच्छा, हमका ना, हमका दवाई दे, पेट में दर्द होता है। बासी खाना ना खा रू का, पेट फुलावा तनी? नाही, मारा जिन। अरे चेक कराई देबू। यही चक्कर में सड़किए पे। अरे तो हमें लेट होत बा का, चली तोरे घरे उलार के तोहे चेक करी का? नाही, तो ऐसे चेक कर ले। लंबी लंबी सांस ले, आओ लंबी। अरे कुकुर नियन ना हाफा। खुशखबरी बा, तोरे पेटे में बच्चा बा। नाही। हाँ, 3.5 महीने के। अबे पैदा भई 1 महीना भवे ना के, 3.5 महीने फिर कहाँ से आई गया? 3.5 महीने के तोरे पेटे में बच्चा बा, उ पहिले का है, कब का है, हमका ना पता बा। ओके कोनो दवाई ना, दवाई दे दे तो साइड इफेक्ट होइ जाए। जा घरे आराम करा, ज्यादा दौड़ा ना घामे वामे में। कैसे कर जौन पेटो दर्दी चली जाए? अरे उ दर्द होत रहे 9 महीना तक, ओकर हमरे सबके लगे कोनो इलाज ना, हमरे सबके देर होत है। अपने कंपाउंडर को अच्छा पहनाए ओढ़ाए के लेके चला करा। हे लगा भौजी, हाय, हाय। पहले हमका कुकुर नोच लिया, अपने पैंट पूरा निकाल फेंक देन। अच्छा, तब है तोर गोड़ में लागल हाँ, बा। तबे काट ली। कंपाउंडर चलो, फिर यहाँ से कहाँ आ गए? दवाई वाई ले ना, हमारा मुँह टूट जाता, बता देते हैं। अच्छा। चूतिया डॉक्टराइन, अब है 1 महीना हमरे लड़के भए भा, का कहते 3.5 महीने फिर बाटे, जैसे जादू से आई गए बाटे। आया डॉक्टराइन बनती हैं। आज 4 दिन हो गया, हमारे इतना दांत पिरात है, खाना पीना खाए ना पावत है। डॉक्टराइन के बुला रहे, पता ना खाने कहाँ रह गई, आए ना पाई, बहुत ज्यादा दर्द करता है। अरे का भा भाभी? दांत बहुत पिराता है। अरे भाभी, आउते रहन तोरे खिया, लेकिन ना हो लंपट खिया बहुत मतलब सीरियस मैटर है, उहाँ पहिले चली गए रहन। अच्छा, तोरे दांत पिरात बा ना? हाँ, 4 दिन हो गए तोके बोलाए, तोका जनात ना, हम खाना पीना एकदम से छोड़ दे, कुछ खाए पी ना पावत है। अरे भाभी, गलती होइ गया। मतलब देखी, कई दिन से पिरात बा? आज 4 दिन हो गए, यही अंदर से बा बहुत ज्यादा। मुँह बावा। हे प्रभु। कंपाउंडर बत्ती देता। ले मैडम जी, मोबाइल ले ले। बत्ती ना लाया का? बत्ती भुला गए दुकान पे। तार दिमाग को ना लागत, आधा रात कहूँ तो पटाए ऐसे ना आया है, तू भाटा बाढ़ा ना तो रोराबो ना करे। गजब बेइज्जती। जितना चार्जिस करता है बेटा ना, हमें सब पता, तोरे माई चलती बताउब। पता ना कहानी कैसन कंपाउंड लिया घूमते हो। अरे का करिए, बहुत ज्यादा गलती। बाबा, हथवा हटावा। अरे बाप रे, 4 दिन से ना पिरात बा। हाँ। ई हम्मे लागत बा 4 साल से पिरात बा, तू बताऊ ना केहू से। नाही यार, 4-5 दिन होएगा पिरात। 4-5 दिन ना, तोहरे दाते में इतना मोट मोट किए रेंगत हाँ। अरे उजर का, उजर का। दू चार ठे तू लीलो गए होबू। हम मर जाब फिर? नाही, मरबू ना, खाली दतवा निकलवाए दे, कौनो दिक्कत ना होए। चला ठीक बा, लेकिन कैंसर होत है, सब कहत हैं दांत निकलवा से, तब तो हम एकदम से मर जाब। कुछ ना होता है, ऐसे कौनो मैटर ना कि दांत निकलवा देबू तो कैंसर हो जाए। जब दांत खराब बा तो दांत निकलवाए के दूसर दांत लगवा सकत हो। लेकिन तोहका सब बताओ, हम बहुत अच्छी डॉक्टराइन हो। हम बहुत अच्छी है, ये कंपाउंडर दे इनका दांत निकाल दिया, अबहीं निकाल दे तुरंत का? नहीं। नहीं, तुरंत निकलवा ला जानती है, इतना मोट मोट की किरौना पारा है, एकदम उज्जर उज्जर है, पता ना कैठी खात होबो, हम पीछे पीछे होबो। छोटका वाला ना लाया है का? ये आगे दांत निकाले वाला है। छोटका मिल मिल के बड़कन धर रहा, बड़कन भर लेन भाई की लेके भाग गया। इनके पीछे बा, तब ऐसे कैसे निकारी? तू छोटका ना लाया, सुई उई लाया है का? सुइयो ना लाया, भुला गए। मतलब दांत निकाला तू कि ना, फिर जैसे घर से मतलब आए हो? कंपाउंडर हमरे भुला गए नहीं, आगे वाला दांत निकाले वाला, जैसे इसे आगे पकड़ा, इसे निकाल ला तुरंत। नहीं रहे दा, तब निकाले के हमार जब ना लेके आए हो तो। ना निकरवाबू फिर? नहीं, दवाई वाई दे दा बस ऐसे। नहीं भाभी, निकरवाए ला जानती है ना, बाद में दिक्कत होए। नहीं, हम ऐसे ना निकलवाए। अच्छा चला फिर मेडिकल पाइयो छोटके वाला से निकाल देता है ना। ठीक बा, ठीक बा। मेडिकल पाइके दवाई ले लू, बस सजो तक आ जाओ। चला ठीक बा। काहे से हम दतवा वाली दवाई ना लेके आई है, गाँव पहुँच गए तब तो फोन लेकिन तोका ऐसन करे के ना चाही ना। का कह देन हम? आज कितना कितना दिन से बोला रहे, अइबो ना करू, फिर अब अइबो करू इतना लेट, दवाइयो ना लइके आऊ, हमका कितना दिक्कत बाटे। अरे भाभी, सॉरी, गलती होइ गई, जानती है, हम ना गलती करे, हमरे कंपाउंडर गलती कर दे हैं यहाँ। हो, बटखरा ऐसा है। चला फिर चलती, आराम करू, इन्हीं से हम दवाई भेजवा देबे, हैं? ठीक बा, ठीक बा। एक बार और देखी, एक ठी खराब बा कि? हाँ। किरौना हम रेंगा तहाँ का देखी। चला कंपाउंडर, जल्दी चला। दांत निकाले यहाँ ही लागत बा जैसे यहीं पावर हाउस में के तार छटकावे। ये तो हमको एकदम से सब दतवे हमार साफ कइ दीहे। बाप रे बाप, झूठा ही सब जने नाव करत ही, डॉक्टराइन सही ना। ना भैया, हमका जाए के परे गोसाईगंज दवाई लइ लेब, हम लेब ना इनसे दवाई, ना पता लागे मरई वाली दवाई दे दी तो। एक तो वैसे परेशान ही, यही में और मरे खोई जाए। चला तोहें। अरे मोर माई रे। अबे, तोहें चला बे मेडिकलवा बताई थे। तोहरे इतना बुद्धि नाई ना, तू बड़का पिलास लेके आए हा? अरे मैडम जी, जौन दुकानी में तू धरे धरे रहू, कहू अरे दुकानी हम मारे पे के झपट ना तीन चार ठी बा, तीनों चारों लेवे के चाही ना। ये बड़का ले खाली आगे दांत नोचे वाला। हमें बता रहो, कहानी कहाँ से हम एक वो धाऊ ले पिलास हो तू, हमका को ना बता रहो उधरे का। तोहरे ऐसे चल रहे ना, मेडिकल जौन बा ना, गाँव वाले यहाँ आग लगा के फूक देइहैं। तू जितना कलाकार रहा, तोरे जाती ना, अब तू जा अपने घरे, तोरे साथ हमका नौकरी ना करे के बा, हम अपन दूसर कंपाउंडर रख लेबे। मैडम जी, एक चांस और दे दे बस। एक नाई का, हम अपन मेडिकल जाती बंद करके अपने घरे, अब मेडिकल वेडिकल ना चले। चल अब गाँव में नहीं दे दे, जा, दवाई दे देबे, खाए के मरी नहीं, कोई मतलब हमरे मेडिकल चला, डॉक्टर माने भगवान होते, नहीं से उल्टी सीधी दवाई देबे त कैसे होए? कुछ न तोहे पता बा, कुछ हमें पता बा, सर्टिफिकेट बा केहू के लगे? ना चला से गलती ना कर जाए, इकट्ठे सही दवाई दीन जाए। सही दवाई दीन है। चला पहले पढ़ा जाए, तब आवा जाए दवाई देवा जाए।